उम्मीद ना बा कि तू बना लेबे। अमीर है, हम बतावत ही। दुइ तार काटे के पड़े बस ज्यादा। ए! दीदी, एक टकला मनई मिला रहन है, उहै बताइस कि जौन आटे एक जने मिस्त्री के हम भेज देब। उ पक्का चोर है, वो अपने साथिन का भेजे रहा, 10,000 मोटर होता है, मैं। 10, अब। प्रेम, ए प्रेम, भैया। हाँ। कब हियाँ आइके सोए लगा? का बताई दीदी, घर सोवत रहे जौन आटे, लाइट चली गई, गरमे लाग, हम कहे जौन आटे यहीं बिछा ली, हवा लागत है। तोको सोए सोए लाग बा, खेते बारी कबो जाबे ना करते हैं। का बा खेते बारी में, सार चढ़ गया? सार ना चढ़ी गया, सब सुखाई जात बा। इतने तेज से घाम होत बा, भगवान बरसते ना बाटेन, धान सारा झुराई जात बा। तो का करी, लैली बाल्टी जाई हम पानी डारी का? बाल्टी ला ना, मोटर लई जा, सींचा ओका। मोटर लैली? हाँ, लई जा सींचा। अबे तो जीजा कम से कम एक हफ्ता बाद अइहैं। खेते चला जा, जिउ जुड़ा जात है। हम तो कहत ही दीदी मोटरिया पे रह देते, दूसरे कैंप से लगा ली न होत पानी। पैसवा के दे? पैसवा जीजा दे देंगे ना, कमा गा, हाँ, ये एक हफ्ता बाद दे देंगे। आईफोन का चार बात वो भी ना सुने के मिले। अपने मोटर रहीस तो कहीं दूसरे खेते पानी लगाओ मशीन से, तो का करब हम? के जवाब दे ओकर? दरअसल दीदी एक बात बताई। का भा? का भा का, हमरे डर लागत यह है बतवाऊ में। अटक अटक ना बताओ, जौन बताओ खो साफ साफ बताओ जल्दी, दिमाग कैसन खराब बा हमार। दरअसल जानते दीदी, परसों रतिया में लइ रहे मोटरिया चोरा के लगा रहे छोटन के, दोनों तरवा एक में जुड़ गया ना, मोटरिया बर गया है। हमरे के खातो बाटे, ऊपर से हमार नुकसानो करत बाटे, हाँ, आई के हियाँ। और नुकसान ना करे, का जान के फूके है, हमका चार पैसा कमाए के लायक जीजा दे, जीजा खुश हो जाइए ना, ई जुगाड़ में रहे। जितने के लकड़ी ना उतने के चिरवाई चली हम दी हम, जितने के मोटर ना रही सो बनवाई दे हम। तो ना दीदी, दुकानी पता करे ही 3500 रुपया लागे, दे दे, जाई बनवा के ले आई, जौन आटे का उससे सींच दे, जानी। 3500 रुपया कहाँ मिले? जीजा रखे हैं ना, दे जीजा रखे बाटेन, जीजा गाड़ के रखे बाटेन ना, दे दे तोका। खाए बिना इहाँ अटते ना बा, इनका गाड़ के रखे बाटेन, 3500 रुपया दे देंगे। चल ये क्या मिस्त्री चाहे जहाँ से ओका बनवाओ, बस हम ना जानित। नहीं तो हम खून अब करे रही हो, जान ला। बोलवा के तो मिस्त्री बनवा देब दीदी, पर पैसा तुहिन का देख होई। पैसा वो हम रखे ही, जाए ओकरे खिए दिहाड़ी करे, अपन ऊन कटाया। चला ठीक है, जाते, इतना ना बिगड़ा है। ए टकला भैया रुका। अरे तो कौन टकला था बे? काहे मारता भैया? के यार, तू हमका टकला का बे? कहत ना है ना, हम सूरज के सार रही भैया। सार यार, का खोपड़ी पेर गया बे, का टकला बोलता? नाम ना जानत रही, कहीं टकला कह दे, नहीं टकला ना कही। कितना बिना गोरा है बतावा? वो कहते भैया कोनो हियाँ मिस्त्री यहाँ का है। हाँ, एक मिस्त्री यहाँ बहुत बढ़िया घर बनावत है यार, तीन तल्ला वाला। अरे घर बनवावे वाले मिस्त्री नाहीं। तो कौन? अरे जौन मोटर वोटर फूक जात है, उ मोटर बनवावे वाले मिस्त्री। अच्छा, पंखा मोटर जौन उ काटी ना? पंखा नाहीं, जौन मशीन कोयर बालत है, पानी ओनी उकरत है, उ वाली मशीन, उ मोटर बनवावे का है। अबे लंठ, उहै कहत है पंखा मोटर वाली। अच्छा, हाँ, फिर। समझ में ना आवता का तोरे? नहीं, नहीं, समझत है। हाँ, उहै पंखा वही कहत है, मोटर पानी निकाले वाला। अच्छा, हाँ, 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 उहै, उहै। हाँ, बाटेन तो हमरे संपर्क में, बहुत बढ़िया मिस्त्री है। सही, सही। आ, का झूठ? उ कहत ही, कमीशन का जुगाड़ में ना आइने तू? भाई देखा, बताए थे तो एक क्वार्टर कमीशन ली उनसे। हाँ, तो उनसे लिहा, हमसे सबसे ना लिहा, बता देते हैं। तो का तोसी मांगत है, हम उनसे लेब, उनका भेजब तो। चला ठीक है, बता दे, सूरज खियाँ आई जइहें, आए। हाँ, सूरज वर्मा ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक है। ठीक है भैया। हाँ, ठीक है, जा। आ गया भैया। आए तो गए दीदी, पानी लेके आओ एक लोटा बहुत। पहले बताओ, मिस्त्री मिलेन कि नहीं? अरे मिला है मिस्त्री, पानी दाना ना पूछबू। हियाँ जौन आटे मिस्त्री मिलेन कि नहीं, इतना तेज गरमत है। कहे जीजा कि इन्वर्टर लगवाई द्या जौन आटे, लाइट जाए के बाद इतना गरमत का तो बहरे साहबा हवा ना मिले ढंग के। बहुत निक सहूर बा, मैं इन्वर्टर लगा देब, फ्रिज के पानी लाके दे देब, सब कइ देब, छेना वाला रसगुल्ला लाके दे देब, खाए लिहा करे रे। कहत है जौन आटे कहे उनका, आरी आरी पीलर गड़ा के तार बांध द्या, सुने नहीं? पैसवा के दे, तू देते? तू देता जौन आटे। पहले बताओ, मिस्त्री मिलेन कि नहीं? अरे कह दा कहीं मिस्त्री मिला है जौन आटै। कहाँ बाटेन? ये जान ले 5000 रुपये से कम न लेंगे बनवाई। तू इन देबो करबे, यो जान ले का हम दे? दिमाग की तो काम ना करी। हम ना देब, तू देबू। कहाँ से हम देबे? कमाई के देह बाटे हमका जौन देब तोका? आई जा भैया ही। हाँ, हाँ, आवा। मिस्त्री आ गया है, बता देते अब बिगड़ू जिन। हाँ भैया, मोटर तो यार बड़ा दमदार है यार। अरे यार, मोटर अबे देखबे न भैया, कैसे कह दिया दमदार है? असल में हम जानी यार, नहीं खान होए ना, वो हम जानता ही ना, 5 हार्स पावर मोटर या। हम तोहका कैसे पता चला मिस्त्री? असल में यार, सब अनुभव है एक ही। अनुभव है, बस बैठा रहा, हम लेके आओ ते मोटर के। ठीक है, लेके आओ। ई बताओ भौजी, का? कवन क्रीम लगावत हू? काहे का? असल में हमहू लगवाइया रहे ना, तनिक हम फीका पड़ जाई तोसी सबसे। जरूरतो ना बाटे तोका हमरे सबके बराबर रहे के। अरे भौजी, बता देब तोहार कौनो नुकसान थोड़ी होए, फायदा होए। तू मोटर बनावे बाटे ना? हाँ, मोटर बनावे आए ही। हाँ, तो मोटरे बनावा बस। अरे का बताई, आजकल के मेहरारू बड़ा चरचरही होत। का हो भाई हे? अरे नीचे धर, नीचे। ऐसा यार टांग के लेके आवत है जैसे यार चंद्रयान होए। चंद्रयान के बात छोड़ा, और ले लिया का फटाफट खोल के बने डावा, जानता है, नहीं खेत सींचे का है। का भा है हमा? कुछ भा नाई ने। हाँ। जानता है, 2 दिन पहले लइ गए रहे रात में चुराई के जौन आटै, उ लगा रहे दूसरे खेते में पानी लगावत रहे। अच्छा। तरवा यार जान ना पाए, दोनों एक टाइम छुआए दे, उ बर गए, धुआं दे दिए। अच्छा, बनाए तो दे भाई। ई कौन पेचकस है मिस्त्री तो है? भैया देखा है ना, आइटम में मोटा पेचकस लागत है। बनावे तो बनाए दे भाई, दिहाड़ी तगड़ी ले। हाँ, तू बनावा, परेशान ना हुआ, अगर मोटर बन जाए तो जौन आटै ना। का हो? हाँ। एमा यार मूस मरा लागत है भाई। मूस? हाँ। प्रेम, तू मिस्त्री लिया आए बाटे? हमका तो लागत ना बाटे यार मोटर बनाए पाई है। का बने भौजी, का बात करू, बनाए न पाउब हम? लागत तो उम्मीद ना बा कि तू बना लेबे। अमीर है, हम बतावत ही। दुई तार काटे के पड़े बस ज्यादा। ए! छेनी हथौड़ी से काम ना होत है, पेचकस से काम होत है। अब तो का कहे बतावे, मिस्त्री हम ही तू? आया मिस्त्री तू ही, मगर ना बनत ना मोटर, हम देखे ही। हाँ, देखे, हाँ। बनवाई दे दीदी, बनाई दे, बनवा जा जल्दी तू। और अगर नुकसान भा तो ठिकाना ना, आज ही जान ले। हाँ, हाँ, जा। अरे यार, तू तो, उ जा दीदी, मिस्त्री ताई पानी लेता आवा तू। पहले हम देखब नहीं, दू जने मिलके बेची लेबे मोटर, इहो जान ले। अरे तोका विश्वास नहीं ना हमरे ऊपर? हाँ। तोका हम कबाड़ी लागत ही? उही लागे लगतो बाटे ना। कंडेंसर यह तो हाँ खराब रहन है। यही दगा जैसे कोनो बम फेंक दे रहा है। यह पीछे चिटिक गा है पूरा। हाँ मिस्त्री बतावत तो दोनों तरफ जैसे छुगाए ना, इतना तेज दगा जैसे कोई बम फेंक दे रहा है। हम तो भाग ले छोड़ के। भाई, अभी कंडेंसर तो हमारे पास नहीं है। तब का करी अब? अब इसको आएंगे किसी दिन बनाएंगे, अभी हम तो इमरजेंसी में आए हैं भाई। मुँह लइके आ रहा फिर यहाँ पर। का हमका पता है का हमा बिगड़ा बाटे? आज तू ना बोले, बता देते ही। तो का करे उबे भैया, दुकान पे ना मंगा पाए हैं? हाँ, लाई चला, दुकानी पे लाई चला। अगर बैठ के बनवा को तबे मोटर लइ जाए, नहीं लइ ना जाए, कोनो चीज हमरे से निकाल नहीं है ता। अभी रहा बना देत ही, पैसवा दइ दे जाया बस। बस करा भाई, तू तोड़ दउबे और। फिट होइ गया, लाई जा, चलाइ के देखा बस। चला ठीक है। बनवाई दे, ठीक तो है ये है। उ दीदी, हाँ, हम आवत है, आवत है, आवत है। लाओ भौजी, बनवाई लाओ। कितना भा? 4000। का करे जन 4000 दी? हमार अगर ई छेनी उठत है तो 2000 रुपया, ई उठी तो 1500 रुपया, और ई उठी तो 500 रुपया। टोटल होई कितना? 4000। तीन आइटम उठाए रहे। अब अगर कंचित ई उठ जात तो जान ला सीधा के 2000 रुपया रेट है। एसी का रहा तो पुलिया उलिया ना खुलत है, तो यही में ऐसा फंसाई के ऐसे मारा जात। अबहीं तो इतना हमरे पास पैसो ना बा। फालतू के बहस नहीं भाई, हमका पैसा चाही, ठीक है कि नहीं? अच्छा, बैठा रह, जाते बोलाइ के लेके आइत है। हाँ, लेके आओ पैसा बोलाइ के ना। No, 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 no. अब सही काम लगा जा, तू बोलावा, एका हम सारे के लाई चलता ही अपने गैराज। देखत या दीदी, मिस्त्री केतना समझदार रहन, मोटरो बनाइस और जौन आटे घरे मोटर पहुंचा दिहिस। एक बात बताओ हमका, रस्तों में तो हम तू रहे, मिस्त्री कोने के लेके गएन हैं? आसमनवा कोड़ के गएन हैं? हमका लागत है शायद चुराए ले गया मोटरिया। मोटरो गए और मिस्त्री, अरे, मिस्त्री गएन हैं। कहाँ लिए क्या रहा है? हमका ना पता रहन दीदी, एक टकला मनई मिला रहन है, उहे बताइस कि जौन आटे एक जने मिस्त्री के हम भेज देब। उ पक्का चोर है, वो अपने साथिन का भेजे रहा, 10,000 मोटर होता है हमारे। अब जीजा का, का बताऊबू?